दिल ये करता है, पर तेरा पता मालूम नहीं, मालूम नहीं। माली कहिए नौकरी बहुत रंग बिरंगी होत है। चारों तरफ रंग बिरंगी फूल और वही बीचे अपन अकेले भौंरा बन के बैठा रहो। आज एक ठो कस्टमर का बुकिंग रहा, भिन्नहवे फोन किहे रहे, अभिन तक आए नहीं, पता नहीं कहाँ रह गए। नमस्ते हो माली काका। ये काका, हम भिन्नहवा फोन कइके फुलवा बुकिंग कराए रहन, तूर के रखे हो? बच्चा, फुलवा तो नाई तूरे हन, हम कहेन आवे दे, अभी नहीं है कि नाई आई है, आई है तो अपने हिसाब से तूर लिहे तो और बढ़िया रही। ठीक है चाचा, नहीं तूरे हो, हमरे अपने हिसाब से तूर लेवा जाए। अरे काव कही, ऐसा जितना काम है घरा कि फुर्सते नहीं मिलत है आवे के। का करबी बच्चा फुलवा, कौने काम में लगइबी? अरे ना कहो चाचा, घर एक ठो मूड़न है, और मूड़ने के बाद बिहाने के पहरिया बियाह है, कथा सुनिहे, गठबंधन होई, तमाम फूल के काम लागी, वही खातिर बुकिंग कराए रहन। अरे वाह बच्चा, बड़ा दिमाग लगाए हो, एक्के फूले में कुलिहे काम होइ जाई तोहार। अब का करा जा चाचा, दुई काम दुई दफे करा जा तो बार बार नात बात के बुलावे के परत है, दुई दफे खर्चा होत है, तो हमरे कहने एक्के दफे कइ ले, एक्के खर्चा में कुलिहे निपुट जाई। अरे वाह बच्चा, का दिमाग लगाए हो, तोहरे जैसन सब जने दिमाग लगावे लागे तो हमार आधा फुलवे पड़ा रह जाई। ये चाचा, अब ढेर बतुआ भरे के टाइम नाई है, बताओ कौने पड़ाव में के तूर ली? तूर ले बच्चा, पूरे बगिया भर में घूम के चाहे जहाँ से तूर लियो, कौनो रोक छेक नाई है। एक ठो पिछवा और बगीचा, हूँ जाके तूर लियो। अकेले आई बच्चा, केहू का और लिया लावती तो और जल्दी होइ जाते। नाही चाचा, दू जनी हमार देवरान हिन, वनहु सबके लाए हन। कहाँ कहिया है वह सबके, देखात नाई है ने। आवे के चाही, हाथे हाथ तूर लेके चाही हाली हाली। आओ रे बहिनी, कहाँ रह गयू? ललकी, ये ललकी, दखिनहियो, आओ फुलवा तुरा लो हाली हाली। ये बड़की जीजी, इनके बगीचा में बहुत बढ़िया बढ़िया फूल है हो। तब का, मामूली समझत हियो? यह पूरे एरिया में इनका बगीचा मशहूर है। शादी, बियाह, मूड़न, कीर्तन, कुल कामे खती है, फूल लइके जाले सब लोग। ये बड़की जीजी, अब खड़ी होइके बतुआओ ना, चलो तूरा जाने, लेट होइ जाई। जाओ बच्चा लोग, जाओ, जाओ, ये पीछे वाला बगीचा में तूर ले, बहुत बढ़िया बढ़िया फूल है। मेरी सहेलियों, मेरे साथ आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मेरी सहेलियों, मेरे साथ आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। कहीं तो मिल जाएगा मेरा बलमा। कहीं तो मिल जाएगा मेरा बलमा। आहि रे मोरी मैया, अरे हमार बड़की जीजी, इतना बढ़िया बढ़िया फुलवा देखात है ना, मना कहत है बगीचा में रह जाई, घरा जाबे ना करी। जा ये तू बहनी ललका, फुलवा नजरिया देबू का? अरे नाही हो बड़की जीजी, ऐसा हमार नजर नाही है। अरे अब ढेर निहारो ना, चलो तूरो। ये बड़की जीजी, ऐसे मजा नाही आवत है, तनी कुछ गाओ। अच्छा ठीक है बहिनी, गाइत हन, जहाँ कौनो काम परला तहाँ हम एक तोहरे पहिले गवावे लियो। फूल तोड़ लियो सखी फुलवरिया में, मिथिला के नगरिया में ना। फूल तोड़ लियो सखी फुलवरिया में, मिथिला के नगरिया में ना। हो नगरिया में ना, हो नगरिया में ना। हो नगरिया में ना, हो नगरिया में ना। फूल तोड़ लियो सखी फुलवरिया में, मिथिला के नगरिया में ना। फूल तोड़ लियो सखी फुलवरिया में, मिथिला के नगरिया में ना। फूल खिले अलबेला, फूल बेला से चमेला। फूल खिले अलबेला, फूल बेला से चमेला। सुनर फूल फूले जनक फुलवरिया में, मिथिला के नगरिया में ना। सुनर फूल फूले जनक फुलवरिया में, मिथिला के नगरिया में ना। अब होई गए हो बड़की जिज्जी, केतना तूरा जाई, डेलियो भर गए, चलो काम भर के होई गए है। हाँ बहिनी, सही कहियो, चलो चलो, नहीं लेट होई जाई, काम भर के होई गए है। ये बड़की जिज्जी, माली चाचा के पैसवा नहीं देबियो? देबा बहिनी। ये ललकी, दखिनही के लिया ले चल, हम पैसवा दे के आइत हन। अच्छा हे बहनी बाबू लोग, आज के वीडियो आप लोगन का कैसन लागे, आप लोग कमेंट करके जरूर बतावा जाई। हाँ बहनी बाबू लोग, ये चैनल पे ऐसे बढ़िया बढ़िया वीडियो आप लोगन के देखे मिली, तो वीडियो को लाइक कर दिया जाए और चैनल के सब्सक्राइब करके घंटी दबा लिया जाए। अच्छा बहनी, अब चलो, चलो तोहरे हम पैसवा दे के आइत हन।